राम राम भैया। हमरे सबके यहाँ कही जात है कि जौन चीज जितनी आसानी से मिल जाए, ओके कदर उतने कम होइ जात है। जो सोना लोहा अस मिले लागे, तो मनई सोना की इज्जत काहे करे? क्यों न करी? ऊ जैसे आपन बोली, आपन भाषा, आपन खाना, आपन पहिरावा, ई कुल चीजिया जहाँ रहत हो, वहाँ अब बहुत आसानी से मिला करत है। तो लागत है, ई कुछ होबे न करे, एमा कौन खास बात? आज ई नाहीं है तो ऊ है, दूसर होइ जाई। लेकिन जे मनई निकल जात हैं घर से, दूर चला जात हैं, उन्हें समझ में आवत है वक़्त अपनी बोली बानी के, अपने कपड़ा लत्ता के, अपने रीति रिवाज के, अपने मनइन के, घर परिवार के। हमरे एक जने मित्र तो उन्हें काव कही, बड़ा हैं बहुत उमिर में, स्वामीनाथ पांडे, अयोध्या में रहत, सनापा सब उन्हें कहत है, वो बिगड़बो नाहीं करते थे। संस्कृत के अध्यापक हों, प्रोफेसर रहे अवध विश्वविद्यालय में। तो वह कहें, जब हम कितबिया लिखेन एक ठू अवधी में, और ऊ किताब हम लिखेन लंदन में रहेन जब, तब, तो वह कहेन हमसे कि यह कितबिया के सबसे खास बात जानत हो काव है? सबसे खास बात ई है कि तू लंदन में रहे हो, अयोध्या में रहा होते हो, फैजाबाद में रहा होते हो, लखनऊ में रहा होते हो, गोंडा बस्ती में कहूँ रहा होते हो, तो ई न लिख पउते हो। सवालै नाय रहा। तुहें अपनी भाषा से मोह ज्यादा यह मारे भय कि तू दूर रहो घर से। ई एकदम सही बात है। और यही मारे जौन अवधी है, जब लौट के आओ, अपने जमीन पे खड़ा हो, अपने जौन वह के वातावरण है, जौन हवा पानी है, ऊ मिले लागे, तो मनई की जिंदगी में कई साल तो ऐसे जुड़ जाए। आधा बीमारी हरामी तो गायब, कोनो चीज के पता ही न चली। लेकिन ऊ चीजिया समझ में ना आवत जब तक वहीं रहो। और यह बतिया हम दोहरावे चाहित। हम जब लंदन में रहेन तो अवधी में किताब लिखेन। हेर के मनई देखत रहेन कि केउ मिल जाए जेसे अवधी बतियाइ ली। एक जने रहे ओंकार नाथ श्रीवास्तव, उन्हों रायबरेली के रहे, वह अवधी बोले और बहुत अच्छी उनसे दोस्ती रही, साथ में कामो करत रहेन हमरे सब। तो उन्हों यह बतिया कहत रहे कि हम तोहरे आए से बहुत खुश हई और तू लंदन चला आयो, ई अच्छा किहो, काहे कि हम केसे जाइत बतियाए, अवधी केसे बोलित। लेकिन जब हम लौट के आयन, दिल्ली आयन, अयोध्या गयन, अपने घरे गयन, तो हमें ये एहसास भय कि अगर हम इतना अवधी के हमरे मन में प्रेम है कि हम लंदन में ओकरे बारे में किताब लिख सकित है वह भाषा में, तो हम यह रह के काहे नहीं कह सकित? यह बतिया सबरे के ऊपर लागू होई। अपन बोली भाषा कब्बो नाहीं छोड़े के चाही, छुटबो न करी ऊ। आखिर हम छोड़ दिहन अयोध्या, 50 साल होए जात बाय, लेकिन अवधी बोलित। तो ई अगर अपने मन में मनई बान्ह ले गंडा तबीज यस कि यह हमार बोली होए, अवधी होए, और हमें यही के साथे रहे के है, एका छोड़ के हम कहाँ जाब? तो यही मारे अवध पंच जौन पहिले हिंदी में करत रहेन हम, कुछ दिन पहिले शुरू किहन दोबारा, ओका हम फिर से अवधी में करे चाहत ही। और यही 2 अप्रैल से, जौन शुक्रवार परी, 2 अप्रैल का, अवधी के हफ्ता में एक दिन प्रोग्राम होई, जोने में कुल बतकही, बतकुच्चन, कुल जतना जोन बात करे के होए, जोन विषय होए, जोने चीज होए, उ कुल अवधी में होई। काहे कि हमें ई अब जब हम सोचित है स्वामीनाथ पांडे के, ओंकारनाथ श्रीवास्तव, तो हमें याद आवत है कि अवधी तो करही के चाही। आखिर हम अवध में पैदा भयन और हमहीं न बोलब आपन भाषा, तो के बोली? हमहीं ओकर इज्जत न करब तो के करी? तो भैया, यह शुक्र से, 2 अप्रैल से हर हफ्ता एक दिन शुक्र का अवध पंच देख ल्यो, उ अवधी में होई। और अबकी रुकी न, जैसे 6 साल पहिले एक दाईं किहे रहेन हम और रोके के परि गए रहा। तो बस 2 अप्रैल यहीं है, बगलिए, बस आवे समझो, 2 अप्रैल से देख्यो और लिखबो किहो कि कैस लाग। काहे कि हो सकत है अवधी हमार जौन बोलित है हम, उ तू जौन अवधी बोलत हो, ओसे तनी अलगे होए। तो वह अवधी मा अलगट्टे कुछ नाय होत। भाषा एक साथे सबका लइके चलत है, वही में तुहू हो, वही में हमहू हई, और जब सब साथे चली तो काफिला बनिन जाई। तो 2 अप्रैल का अवधी में बतकही होई, इंतजार कइ ल्यो और देख्यो। राम राम भैया।